ई बताओ सुगिया। हाँ। पड़वा कई महीना में बच्चा देत है? पड़वा कहाँ बच्चा देत है? ए सुगनू। हाँ सुगिया। वाह, देखा खूब ढेर के पाती गिरी, आवा चला बटोरी जा। हाँ, आज खूब ढेर ढेर पाती गिरी है। हाँ, चला। खूब ढेर के बटोरा जाई। हाँ। चल, चल, जल्दी, जल्दी। उ वाला तू बटोर ले, ये वाला हम बटोर चल, ठीक है, ठीक है, ठीक है, सुगिया, बटोरा। आज ढेर पाती मिली ना? हाँ। खूब जल्दी, बड़ा जल्दी बटोर ला, वहाँ मुँह बटोरे क्या है? हाँ? वहाँ मुँह बटोरे क्या है? हाँ, आज जल्दी, जल्दी खूब बड़ा कौड़ा बारा जाई। ठीक है। एका बटोर लिया, चली हो की? चला। चला, चला, जल्दी आओ, जल्दी आओ। आओ, पहले यही रे बटोर ले हाँ, चला, चला। हाँ, बाद में आधा आधा बाँट लिया जाई। आज खूब पाती गिरी ना सुगिया? हाँ, सुगनू। ए सुगिया। का? काल गाँव में कि बाबा जी आए रहन। हाँ। केकरे लगे का है, केकरे घरे में का हुआ है, हाँ। केकरे जेब में का हुआ है, सब बताई देत रहन। सब बताई देत है। और का पता नहीं। पास शक्ति होत होई। शक्ति होत ना? हाँ। हाँ, शक्ति होत होई तबे तो बताई देत, पता नहीं कैसे बताई देत हिन। वही तो। ई शक्ति कहाँ पावत हिन? हमका का पता, तोहका पता होई। अरे का हुआ, हम अपने जेबा में रखे ही का, हमें का पता है, बताओ। हमहू को नहीं पता, जब हमसे पूछता है। एक चीज हम देखे है। का? बाबा जी पहले की गोड़िल्ला खिंचाए ने, हाँ। गोड़िल्ला खिंचाए के वहीं बैठ गए सुगिया। जब वहीं बैठ गए, सब बतावे लागन, वहीं गोड़िल्लवा में तो नहीं शक्ति होत है। हो सका था, ये गोड़िल्लवा में शक्ति होत है सुगनू। हमहू के जनात बा सुगिया, गोड़िल्लवा में शक्ति होबे करत है। हमहू के लागत है, यही गोड़िल्ला ऐसन खचीट के तुहू बैठा करा। हमहू गोड़िल्ला खिंचा के बैठी? हाँ। का हमरे शक्ति आ जाई का? हाँ, शक्ति आई जाई। कैसे जनाई? चला, एक ही गोड़िल्ला खिंचाला, हम पूछे, तू बताई लेत है। अच्छा, हम गोड़िल्ला खिंचा के बैठी? हाँ। ते हमसे पूछबे? हाँ, पूछब। अगर शक्ति गोड़िल्ला में होई त हम बताई लेबै। हाँ। रखेगा, गोड़िल्ला खिंचाई? हाँ, चला खिंचावा। एक ही खींचे वाले लिया सुगनी, वह मोटकी डंडी आया। गोड़िल्ला जनात रहे ना, नहीं शक्ति भाग जाई। अबे साले। हाँ, वही तो। और बगल को। अरे सुगिया। का भा? गुड़िल्ला हम बहरे से खिंचाए दिहे। एका मिटाओ पहले, मिटाओ, मिटाओ। अब रुक जा, अब देख हम एकरे गोड़िल्ला के अंदर हो जाई, ए सिंचाई, ए सिंचाई रही। हाँ। बाबा जी से खींचे रहे नहीं। पता है तबो भूल जात है। अरे तब एक दाईं ते देखन रहे, हम बैठी अब ते पूछबे ना। हाँ। का नहीं हमरे अंदर शक्ति आ जी, हाँ, बताइए। वही तो। हे सुगनू, हम चलत है पूछे, तू बताई लेत है। हाँ, जब बैठा ही गोड़िल्ला में, अब ते पूछ, देर जी लगाओ, जल्दी पूछ, देखी बताई लेत कि नहीं। हम पूछे चलत है, तू बताई लेबा? हाँ, तब पूछा, हम गोड़िल्ला में बैठा ही, पूछ जल्दी। बोकरी कई महीने में बच्चा देत है? बोकरी? हाँ। बोकरी 5.5 महीना में। 5.5 महीने में? हाँ। अच्छा, ये बताओ सुगनू। हाँ। यूरिया खाद इतनी महंगी काहे होई गई? काहे ना महंगी होई जाए? मनई पूरी खाद खाई डावत है। अरे, मनई पूरी खाद खाई डावत है? और का, आलू में खात है, गेहूं खात है, चावल में खात है, सब्जी में खात है, सब मनई तो खात है। हाँ, भूसा गाय भैंस खात बा, दूध मनई खात है, खाद उतर के ओहमे आवत है, खाद महंगी न होई का सस्ती होई? अरे सुगनू, तू तो सही बतावत हा, तोहरे अंदर तो शक्ति आइ गई। हाँ? हाँ। हमरे अंदर शक्ति आइ गई ना? हाँ। हम एकदम सही बतावत हई। एकदम सही बताया। जाए के पूरे गाँव में हल्ला मार दे। ठीक है। पूरे मेहररुअन के बताइ दे, मनई के बताइ दे। जाके ई कहि दे कि जेकर मनई रात भर गायब रहत अपने घरे से, हाँ। वो आई आई हमसे पूछी, हाँ। तो हम बताइ देबे कि उनकर मनई केकरे घरे जात हिन। ठीक है, बताइ देबे। अब जाए के और गाँव में सबसे बताइ दे, जेकर बियाह शादी नाहीं होत है, आए के हमसे पूछी, हम बताइ देबे ओकर बियाह काहे नाहीं होत बा। हमहू अपने बियाह बरे पूछ ली का सुगनू? अरे सुगिया, हाँ। हम तो, ते भैया हमारे मन का बात करे, ते अपने बियाह के बारे में पूछते नहीं है। पूछ, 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 जल्दी पूछ। हमार बियाह कब होई? तोर बियाह ना होई सुगिया। अबे साले। ई काहे? हमार बियाह काहे ना होई? देख, हम बताई, तोर छोटकी देखवारी होई, पक्की होई जाई। फिर वह मझिलकी देखवारी होई, तोर पास होई जाई। तोर बड़की देखवारी होई जाई, उहो पास होई जाई। बारात तोहरे हियाँ आई, हाँ। दुबरा लागी, सब कुछ होई। जब तोर बियाह होई लागी ना, हाँ। तोरे दुल्हा के मिर्गी आई जाई। मिर्गी आ जाई? हाँ, तोर बियाहवा कैंसिल होई जाई। ई का बोलत हा? सही बतावत हई सुगिया। हम इतना बताइ दिए तोहका, अब हम गोड़िल्ला के बहरे जात ही। हाँ। तै गोड़िल्ला में आव बैठ। ठीक है। अब हम तोसे पूछी तै बताए। ठीक है। आओ बैठा, आओ। सुगिया, अब हम पूछी? हाँ, पूछा। ई बताओ सुगिया। हाँ। पड़वा कई महीना में बच्चा देत है? पड़वा कहाँ बच्चा देत है? हैं, तू ओकरी पूछू हम बता दी, हम पड़वा पूछे थे, तू कहने बता दिया? बक, अपन पड़वा उड़वा के बच्चा देवावा, हम जाते हैं अपन पाती उती लेके बढ़नी लग घरे। सुना, अब ना बताबू का? नाही।